धनियो लौकती बाय। और ये मोरे मैया रे मैया, अबहिन बहिनी लोगन धान ठठावत ठठावत, धान पीटत पीटत छुट्टी नाई मिला कुछ बोवे जोतई के। आई चुप्पिए चुप्पिए कुल बोए जोति लिहला है। अब भतार काटियो, यहाँ हमार हिस्सा नाई चाहत रहल का बगियावा के? अकेले छकवना बोए जोति लिहे बाटिनी, हम नाई बोए जोति होई त का? हाँ बहिनी लोगन, हमहू यही मन से नोची चोथी के लई चलब, देखिन का करेनी भतार काटियो। ये देखिला बहिनी लोगन, मुरई उरई एतत एतत जानी गयल है भतार काटियो। साझे खेते में अकेले बोए के सोचती बाटिन हमें बहुत कनवा राजा होई गयल बाटी। हाँ त बहिनी लोगन, बोवई त बोए लिहे बाटिनी, लेकिन त हमें आधा बटाई लेबे। का करे हमरे हिस्सा में खादी पानी लगौनी है भतार काटियो, हमारा नाई चाही हिस्सा। लाई चलत बाटी बहिनी लोगन, आज फरा बनावे के बाय। आ खेतवा मन का अबही नौ धवे धनिया हरियर कचरा बाय बहिनी लोगन, फरा में डारब खूब गम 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 महकी, दुई चार टोला ले बनाइब चटक के फरा आ खाब बहिनी लोगन। तब का, कलिया रहल दीपावली, मिठाई खात खात जियरा एकच्च होई गयल बाय हमार। अब नमकहा नमकहा खाए के मन करत बाय। हाँ बहिनी लोगन, नया धान भयल बाय, आ नए धान के चाउर कुटवली, पिसाई के बहिनी लोगन, अब धई के बेखनी फरा धई के खबै चाभबे। भतार काटियो, बगियवा जैसे लगत बा इनके बाप का पट्टा बाय। आई के अकेले छकाई के कुल पूरा उठी गांज लिहे बाटिनी, हम अपन पूरा कहाँ पीट के गाजी? हाँ बहिनी लोगन, मन करत बा खरहिए में आग लगाई दियो, जरी जाए। हम बताओ बहिनी लोगन, कहाँ अपन खरही गांजबे? अब की कै खरहिया करे भाई दी बाय, कै पूरा उठी गांजे बाय, तीन ठी पूरा उठिया गांज लिहे बाय, चार ठी है। अरे दादा रे दादा, हमें एको पूरा उठी गांजे भर के जगह नाई मिलल बाय। गुस्सा लगइहैं भतार काटी, वही लहसुनवा प्याजो में लाई के गांजबो। हाँ बहिनी लोगन, कहाँ धरबे? घरे दुआरे ठिकाना नाई बाय, हमहू लाई के ही बगिया में गांजबे। अरे दादा रे दादा, ई तो बड़ा गमकती बाय। हाँ बहिनी लोगन, लई चलब त आज उहो ललचइहैं भतार काटियो। दखिन हो, जे बोवले जोतले बाय, अबही नाई उनके जीभी तरे गयल होई। हम तो अपने जीभी तर पहिले लई चलत बाटी, दबाई लेबे। अरे बाप रे बाप, एतना बड़की जिज्जी चोट्टिन बाटिन, अबहिन धनियावा धनियावा मन से निकरल नाई, दादा रे दादा, ओखवा नोच के लई जाती है इन बड़की जिज्जी, एतनी चोट्टिन में हाथ डार दिहे बाटी। का करी बहिनी लोगन, हमार त जीव कहत बा कि यही खेतवा में दुई चार दाई लोढ़ी जाई। हाँ बहिनी लोगन, हमरे हिस्सा में बोई जोती न मले बाटिन, ई तो मने गनीमत मनावत की लई चलत बाटी, चटनी उटनी पीस के खाई लेबे फरारा में डारी के चटकार के। लागत बाई दखिनहो जिज्जी से बतावे के परी बहिनी लोगन, रुक जा, हमें अब्बई बताई के बता बाटी। हाँ बहिनी लोगन, धौरल धौरल जाता बाटी, नहीं तो बड़की जिज्जी खेत मन से निकर जइहैं आ झूठा हम बने जाबे। रुक जा बहिनी लोगन, हमें जाए दता पहिले दखिनहो जिज्जी किहने। अरे ये दखिनहो जिज्जी, दखिनहो जिज्जी, कनवा में ठेठी घुरेसी लेल है, नाई सुनती है नी। हमें लगई जब बहिनी लोगन जाए के बलावे के परी। निकरी जाई अपन बहिनी लोगन नोची भयल बाटी, ताकि दखिनहिया ना आए पावे। ऐसे धीरे धीरे बहिनी कुल ओकर खेतवा उजार कई लई जाबे। अगर देख जानी जाए ते अब बहिनी लोगन जनबे करेलू, मुंह से मुंह नाई हारत, झगड़ा लड़ाई बेवजह का चालू होई जाई। का चाही तहले लोगन बतावा, का चाही? न कुछ करता कि न धरता के। हम अपन फ्रीये में मिलल करी, अपन रोज यही मन से लई जाल करब। आ कहियो देख जाई, झगड़ा लड़ाई करी तो करे खातिर तो हम बहिनी बटले बाटी। कहाँ मन से हारे मन के बाटी, कहाँ मन से पीछे हटे मन के बाटी हमें। और ये बड़की जिज्जी हमरे खेतवा में का करत बाटी? और ये दादा रे दादा, अबहिन न नर न नेवार, तबलिक बड़की जिज्जी चोरी में हाथ डारी देहनी। अरे दादा रे दादा। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ई का करत हऊ? जा हमार बड़की जिज्जी, इहे कुल तू करबू अब? अब तुहे बताई ले हम। हे देख ले बहिनी लोगन, एन्हे चाहिए है मेर, आय? बुढ़ाई गइलू, तोहरे भगवान एको बुद्धि पैसा नाई अकिल ज्ञान दिहे बाटे। रुकल रहा, रुक जा, रुक जा, आवत बाटी तोहरे लगे, बतावत बाटी, जवन बचल खुचल इज्जत बाय, कुलिया बे उतार लेत बाटी, तोहरे इतनी बड़ी देह लइके एको पैसा का लाज लिहाज बाय? आई जा भतार काटियो, आई जा तू, आई जा, देखी ला का करैलू, तोहरे चिल्लैले से का मोटका डेराई जइहे? मोटका चुमु सुनाई खइहे, वो टस से मस सुनाई होइहे, कुछ नाई कह पइबू। कोहा भतार काटियो, ये बगिया में हमार हिस्सा नाई चाहिए, एमे हमार हिस्सा बखरा नाई बा, अकेला गज्झा मार के बोए जोती लेहलू है, बहुत चालाक बनैलू, आ तोहार चालाकी कुल हम भुलवाई देबे। ये देख ले बहिनी लोगन, जब दुई पट्टीदार हमर लोगन हई, ती कैसे अकेला होई नी बोवे जोते वाली? वही बूढ़ा से, वही बूढ़ा से जा पूछा, कैसे बोवले जोतले बाटी। बूढ़ा से पूछ के हम बोवले जोतले बाटी, समझलू कि नाई? अब धनवा का कवन हालत बा, हमार धनिया देखा कैसे नोचती बा। का रे मोटकनवा भैंसिया, त काहे रे हरदम झगड़ा सा लहैली, आ? काहे त एकदम जुट्टा से हरदम झगड़ा करे चाहैली? शांति से न जियबी न जिए देबी, का रे मोटकी भैंसिया? ए बूढ़ा, ई पहिले बतावा, हम्मे खेते बारी में जगो जगो हिस्सा बखरा चाही कि नाहीं चाही? आ? तोहरे दुई पतोह बाटिन त बराबर बराबर हिस्सा चाही? आ? अकेले काहे बगिया में दखिनहिया बोई जोती? हमार हिस्सा नाहीं चाही? हमरो हिस्सा बटावा, जनलू? नाहीं त बटवइबू, हम लेखपाल के बलवाइब, प्रधान के बलाइब, पंचायत बटोरब। कैसे देखि ला तू हमें नाई देतू? ए देखि लिया, हमरे भगवान नाई पेट दिहे बाटे, आ हमरे लइका बच्चा नाई बाटे। जो, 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 बलाई ले पंचायती, जो, जवनी आई पंचायत तोरे, तवने अपने वही मन से हिस्सा बांट के दई देई, जो लई लिहे। अब दखिनहिया हमने दूनो जन के बूढ़ी बूढ़न के बनाए के खियावे ले, त बूढ़ी बूढ़ा के हिस्सवा दखिनहिया न बोई जोती। जब तक हमार लोगन नाई मरी जाब, तब तक खेत आधा आधा नाई बटी, तोके एको छटाक खेत नाई मिली। त पहिले बनावे खाए के मारे अलग होई गई रहली है। हमार दुइये बूढ़ी बूढ़ा के पेटवा अपार पहाड़ कैनौले रहली हवै। काव काव नाई करवौली अपने राजे में, आपन लुग्गा कचरववली है, आपन साया कचरववली, साया में डोरी लगववली, चूल्ह बर्तन करववली, काव काव नाई करववली। ते अबहिन त हिस्सवै बोखरा तोके देब, कुछ नाई मिली तोके। हाँ, जब मरि जब बूढ़ी बूढ़ा, तब हिस्सा दोनहुन बाँटि लिहे आधा आधे। ए बूढ़ी बूढ़ा, तोहार लोगन के छतिया पे सवार होई के हो, करजवा पे लतवा धई के ने, हिस्सवा बखरवा अब की हम बटवाई लेब। देखी ल केतना तोहार लोगन के बाँट के दिए लिया। रुकि जा, बलावत बाटी अब्बे हम 100 नंबर। हाँ, देखी लिया। हो रे मोरे दादा रे दादा, अइसन जुग जमाना आई गल बा। छोटकी पतोह एतना नियवा भई, बड़की एतना गन्हाती बा। का रे मोटकनवा भैंसिया, आपन जबनिया तनी कम कैची के नाही कचर कचर चलाव, नहीं त अब्बे तोर जिभिया कटवाई दे, बताई देत बाटी। कहा तो बूढ़ा त यही लठिया लठिया सोटवे सोटवे धोए नाई ते है खेतवा में, ढेर अपने मन के बही गईली बाय, बहा फट होई गईली बाय, दलिद्दर का नानी नहीं तै। ए हमार मौसी, आजी, काकी, नानी। ए बुढ़वा, तनी अपने जबनिया पे ताला लगाई ले, लगाम लगाई ले कसी के, नहीं त अब्बे बुढ़पवा रद्द कई देबो खेतवा में, बताई देत बाटो। जसके नाते तोन्हन के इज्जत में जोगावत चली आवत बाटो, वसके नाते तोन्हे बहुत बहकल चली जात बाटा। हे बड़की जीजी, बूढ़ी बूढ़ा त कुछ बोले मत, बताई देत बाटी। हाँ, बूढ़ी बूढ़ा के बोलले से पहिले कुछ ने, हमसे तुहे निपटारा फरियानी करे के परी। लड़ाई करवाई के बहिनी लोगन मजा आई गईली। हाँ बहिनी लोगन, जब पटीदार पटीदार लड़ाई करन त देख के करेजा जुड़ाला। ए हमार दखिनहा जिज्जी, रहा द झगड़ा लड़ाई करे के, झगड़ा लड़ाई नाई करे के चाही। ए लड़की, ई देख पटीदार पटीदार का झगड़ा लड़ाई बाय। हाँ, पटीदार पटीदार का मामिला बाय। ये बीच में तो पड़े मती, बताए देत बाटी। जा हमार बड़की जिज्जी, हम काहे तोहरे मामिला में टांग अड़ाई? हम तो इहे कहत बाटी हमार बड़की जिज्जी, झगड़ा लड़ाई नाई करे के चाही। अवर का हमार बड़की जिज्जी? अरे हम खूब समझत बाटी, खूब समझत बाटी। आज जेतना तन्हन के खुशी मनावे के मनाए लिया, अब बिहान हम पंचायत प्रधान के, लेखपाल के, सबके बटोर के कुल जगह में आधा आधा बंटवाई देनी त कहलू का बूढ़ा? बड़की भइली बाटिन खेत बंटवावे वाली जगह जमीन। हाँ, नहीं ते बूढ़ा के कहियो बनावे खियावे के नहीं कहा, बनावे खियावे पर त महमाई आवैनी, हिस्सवे बोखरा पहिले चाही। हाँ बहिनी लोगन, जब हिस्सा बोकरा बट जाई बिहान, त बूढ़ी बूढ़ा हम काहे ले लहावे? जाए वही में रहे, खाए मोटकी भैंसियन, हमहू नाई बहिनी लोगन बनाइबे खियाइबे। हाँ बहिनी लोगन, ये जगह जमीनी के लालच में बनाए खियाई देत बाटी, आ जब बट जाई आधा आधा, त हम काहे बनाइबे खियाइबे? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।